का रे बनवरिया, बौराइ गा ससुर तू है, अबहीं नया नया बियाह भा, ओकरे बाद बौराइ गा दुलहिन पौता। अरे पटक के मारब हुमुक ना, काँच भुआड़ा तहार निकल जाई, नाहीं चुपाई मार के चल सारे घरे जल्दी चल। नहीं, नहीं, जैसे कि बेकारू काका रहइ दियो, बहुत होइ गए। तोहरे जन तब चढ़ाए बढ़ाए के ओकरे बाद झगड़ा करवाए के कहत हउ, यस नहीं है, रहइ दियो। अब हम आपन मेहरारू लइ जाए के दिल्ली रहब। हाँ, वहीं रूम लइ लियब, वहीं रहब, वहीं कमाब, वहीं खाब, अब पूरी जिंदगी ना आइब, चाहे जौन होइ जाई। हाँ। तो बनवारी एक बात का जान लियो, अब चढ़ी बैठब, हुमुक के मारब यहीं तोहरे मेहरारू के सामने, अब बहुत भारी बेइज्जती होई तहार, एक बात का जान लियो। ए बेकारू काका, टिका कायदे में हमसे बात किया हो ना, अब 2 मिनट में जवानी तहार भुलवाई देबे, एक बात का जान लियो। अबहीं हमें तू जाने हो नाहीं केतना जांगर बाय। हाँ, मने हो जाकर तोहरे सब कहूँ यहाँ से चिट्टा लड़ाइबो, कहूँ वहाँ से भुट्टा लड़ाइबो, अब झगड़ा कराए के कहत हो यस ना यस। आय, जाए जो हमें जाए जो रास्ता में आयो, भार ना हमरे ना मात मात, तहन मारा भी तमहा दमहा जौन पहिरे हो ना, टोपा टापी लगाए हब्बा मार के यक्का हाथ में कुल फाड़ फूट देब। हाँ, ना चुपाई मार के हट जाओ, यही तहार भलाई बाय बेकारू, एक बात का जान लियो। ए बनवारी, एकर मतलब तू मनबो नाहीं है, बहुत बढ़ गा हो ना, यह चाहत हो। जा दियो सारन यसस लड़कन के कौनो काम नाहीं बाय हो, जा कर एनन सारे बौराए गए हो। अबहीं 1 साल नाहीं भइन के बियाह किया, ससुर मेहरारू बस में होइ गए, जौन उ कही तौने करिए। चलो यहीं से चलो। ए राम खिलाड़ी भैया, ए बेकारू, चलो यहीं से चलो, कौनो जरूरी नाहीं, सारे जाए दियो, जौन मन कहे तौन करे दियो। हाँ हो, ठीक बा, हमें लागत बा 36 में 36 गुण मिल गया बा, वही नाते एनन दोनों के जमे ला। चलो भैया। कहो बनवारी, मनबो नाहीं का? काहे मानी आय? ओ देखो, अबहीं नई नई मेहरारू ला है, ओकरे बाद यस नाई यस ओका परेशान कइ दिया था। आय, मने वहू जियारा हुए कि नाई हो? आय, जान पर उ ईटा पाथर हुए, ओका जवन मन कहे तवन कहि दियो, तुरते होइ जाए के चाही। आय, मने एतना काम करवावे के चाही, वहीं से हौदी नाडा कोयर पानी। ओ देखो, ई मेर हम नाई राख पाई, आपन मेहरारू हम लइके जाइत बा दिल्ली। हाँ, जवन मन कहे तवन तोहे सब कराओ, अब खेती बाड़ी चाहे कराओ, चाहे धंसि जाओ, हमसे कौनो मतलब बाय नाई। हाँ। नहीं, नहीं, तू जाओ भैया, आपन मेहरारू लइके जाओ, लेकिन एक बात कान खोल के सुन लियो, जात तो हो बिना परमिशन के, ठीक? आयो ना, नहीं तो फिर जान लियो, यह घर मा तुहे हले भर दियब नाहीं, पहले बताइ दीत बा। हाँ, अब वही हमार राज चलत है, ठीक? हाँ, हाँ, नाहीं आइब, राम खिलाड़ी नाहीं आइब, जैसे कि बहुत ज्यादा बच जाएगा चाँप ना। ए राम खिलाड़ी, कलाई काका, चलो एक काम करो, चलो भैया यहीं से घरे चलो, जौन होई तौन देखा जाई, जाए जो साजन का, मारे दियो, बौरान है अपने 2 साल मा समझ मा आइ जाई। हाँ, जाए दियो, अबहीं नई नई टिका मेहरारू बाय, नाहीं समझ पावत है। अरे बड़का रोकै वाला हो, देखो कहा था हमार मेहरारू खाना नाहीं बनावत, सुबह सुबह में बैठ जाई, कौरा तापी, हाई करी, हाउ करी, यहाँ वहाँ चक्कर मारी, तो हमरे ही बर्दाश्त नाहीं हुई। हाँ, चाहे तोहरे सब राखो चाहे ना हो, हमहू कमाबो खाब आराम से, मेहरारू आपन राखब, कौनो का दिक्कत बाय नाहीं। रह दियो, रह दियो, ना चलो, रह दियो, नाहीं बहुत बवाल होइ जाई। हाँ, जैसा कि मन फैला टिका कायदे में बात कियो, अब घर से जब निकल गया है, बेइज्जत होइ गया है, तब चलब जरूर, अब चाहे जवन होई। हाँ, चाहे कमा के खाए पाई, चाहे ना कमा के खाए पाई। मिहे भैया, तोहरे सबसे का बताई भैया, जब से हमार बियाह भय, तब से मारे हमरे घर वाले एकदम करकट कइके परेशान कइ डारे हैं। मने हो देखो भैया, 1 साल नाहीं भया भाई, यही मई में बियाह भय भाई, अब ओकरे बाद हमरे मेहरारू सब परेशान कइ डारत है। का तो जाओ गेड़ छिल लाओ, घास काट लाओ, पैरा काटो, कोयर काटो, गोबर बहाओ, हौदी उलचो, गोबर पाथो, तो ई हमरे कहाँ बर्दाश्त होई है? मने हो देखो भैया, नई नवेली दुल्हन चाहे जेकरे घर में आवे, टिका दबाव न डारो बाबू, टिका कुछ 2-4 साल सधाई दियो, ऑटोमेटिक सध जाई, जिम्मेदारी समझे लागी। अब तुरते प्रेशर डरबो तो भैया हमसे बर्दाश्त होई ना। हम तो आपन मेहरारू लेके जाई बस दिल्ली, जवन होई तवन देखा जाई। हाँ। अब हाँ भैया, ऐसे एंटरटेनमेंट वीडियो देखे के लिए हमरे पेज के साथ आप सब जुड़े रहो। हाँ, ठीक। अब एक चीज और सुनो भाई, अगर हमारी यूट्यूब चैनल तोहे सब नाहीं सब्सक्राइब किया हो तो पम्मी कार्टून टीवी के नाम से यूट्यूब चैनल भी है, ठीक, वहूँ जाके वीडियो देख सकत हो अगर तोहे सबका मन का है, चाहे फेसबुक पे देखो चाहे वहीं देखो, बात यक्का है। हाँ, जहाँ मन का है तहाँ देखो, ठीक भैया। अब चलित पाए, हाँ, तो ये वीडियो खाली एंटरटेनमेंट खातिर बनावे क भैया मकसद रहा, मने तोहे सबका हंसावक, बाकी ऐसन कौनो बात नाहीं है। देखो केहू लइके जाए ना लाग्यो। हाँ भैया, लौंडे लोग तोहे सबसे बताई बा, ठीक भैया। हाँ, नाहीं, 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 मेहरारू लाओ तो बाँट लियो घर में, ऐसन कौनो बात नाहीं भैया, सब मिलजुल के रहो, परिवार ही धन है, एकता ही धन है, ठीक भैया। हाँ, तो खाली खाली वीडियो एंटरटेनमेंट करावे खातिर रहा, मजेदार वीडियो देखे खातिर हमरे पम्मी कार्टून टीवी पेज से निरंतर आप सब जुड़ा रहो, ठीक भैया। हाँ, और एक बात और सुनो, टिका एक पेज और हमार बाय, वहू पे बहुत नीक नीक वीडियो आवत है। पेज के नाम बाय गाँव वाले काका, ठीक भैया। दुई पेज हमार बाय, एक पम्मी कार्टून टीवी, एक गाँव वाले काका। दोनों पेज पे एकदम जानदार धांसू हंसने वाला वीडियो आवत है। मने हंसत हंसत पेट पिराए लागी, तोहे सबका अगर मन से देख ले जाओ तो। हाँ।